पियास के मारी जान जात बा, कौनो देखातउ नाहीं है। ए चुनमुन बाबू! का हो? आई यहाँ आउता तो हूँ नाहीं सुनत हा, जानत हा बुढ़िया बेराम बा। का हो राम दुलारी? तनी पानी लियाउता, एक घोट पीत, पियास के मारी नटई जरी जाता। लाए, लाए। लियावा जल्दी से। एक खटे गुजारा नाहीं बा, जिंदगी भर खटत मर जा। ले, ले पिया। तनिका चुनमुन बाबू, ई बतावा, आज हम पनरहियन से बेराम है, हमरे नैहरवा वाले तार और फोन किहेन एक्कौ दाईं? कुछ ना, कब्भौ ना पूछेन। ओन्ने जानत हऊ कब पूछत रहेन? जब हमरे घरे से हलोर हरोर लइ जात रहू, नैहरवा पहुँचावत रहू, तब ओन्ने खाली पूछत हैं। चुप रहा ता, तो बुढ़ाई गई है, बिटिया पतोह क सुनइब्या, ढोई ढोई लइ जात रहे, जौने ओन्नौ करे ले आ गई। ओन्ने अब भुलाई गएन, अब ओन्ने ना खाली अपने मेहरारू और लड़कियां में परेशान हैं, बुआ माने कुछ ना। नाही, कुल बात ना होए। लड़किया बच्चा में आजकल नई नई दुलहिन है, वही में कुल विभोर भरा है। हाँ, अब तो बात बनइबे करबू। जब मलाई यहाँ से ढोइ के ले जात रहू, तब तो अलगइ बात रहा तो है। जिनगी बुलाया, लौते चला आया। हाँ। अब तो तू लौबे करबा लागत है। हमी के हाथ रहे ना, तनिके हमें नैहरवा भेटिए कराए देता, बन्ने माया लागत है। नैहरवा जाए का फिर कुछ दे ले वाली हऊ का? अरे चला तू तब बताए, तनिके भेंट कराए दे, भौजी के बहुत दिन देखे होइए। चला ठीक हो, चला। साड़ी लुगा कपड़ा ना बदलब, हिम्मत ना चुनमुन बाबू, ऐसे ही चला लियाइ के। चला ठीक हो। हाँ, हो, हमहूँ कुछ बदल उदल ले, वैसे ही चली। तनिके पहिन ले सूट बूट, मन कहे नहीं तो ऐसे ही चला, का भा? पकड़े। तोहार जैसन मन कहे। अब तो हमरे हिसाब से लागत तू टनमनान हो, तबे तोहार घूमे के मन कहे लाग। नाही बात नहीं, माया लागत के जान हमार जियरा वहीं अटका होय। छेना खाबू? छेना खियावत है। एक एक बात जिन बोला, सतुआ खात खात मर जात है, छेना खात है। अच्छा, 5 मिनट रुका, हम तैयार होइके आए। चला ठीक बा, जा। तनी आपन सूट बूट पहिन ले तब चली। चलब नैहरे ना, तब उनकर सब हम हाल खबर लेब। मारे भतीजा खान हमरे, चाहे हर महीनवा एक मिले साइकिल लेहे पहुँचा रहा है, बुलेट लेहे पहुँचा रहा है, तनी रंग रंग कुल गाड़ी ले ले खड़ी के हैं, लेकिन हमार तो उन्हन के जैसे माया ही नाहीं बे, एकदम करेजा पाथर धइ लेहे हन, और ई मनई जीव मनता ही नाहीं बे। चली आज, आज चलब जरूर। ए राम दुलारी। आवत हई। आवत हई, पंखा लगा के खाली सोई हऊ। ई लठिया कहाँ ले चलत है? कहे डगरिया में पैरे में कुकुर बिलार मिल जाही मारे ओरे के। अरे अइबा। ए, देखा, बेराम हईन, लेकिन ले, लाली लिपस्टिक इनका ना कम होता। बुढ़ाई दाईं तक तुहे निहरबा, बिटिया पतोह हुई, सुनिए का कहिहैं? अरे, तो जवन करत हऊ, उहे तो निहारत हई। निहारत है। लाओ, मत बुढ़ाई गया, लठिया। लेकिन तोहार मन जवन है ने, बहुत आगे है। चला। मना कहा था ना, पटक के तो है ना, के तनिके मिटाई दे। चला चुप मार के। आवा। करे दुलरिया। का हो दुलरिया? हरदम पिछवा ही रहा थी, तनिके आगे आओ त। अब बुढ़ाई गए, अब नाव जिन लेवा करा। बुढ़िया कही तब। अरे लड़के बच्चा, हाँ, लड़के बच्चा के महतारी कहा, दुलरिया, दुलरिया करत है, का कहे सब? बस कह दे भिरगुआ के माई। हाँ, ऐसे कुल कहा करा। हाँ, चल, चलाओ, हम ही कहत रहे। अरे जवानी के बात कुछ और रही। अरे बतिया सुनबी। हाँ। मिठाई उठाई लेबी, ससुररिया ले चले बिदा। बेरामी, बेरामी त हम चुर गए, मिठाई कहाँ से ले? दो पैकेट बिस्कुट लेहे है, झोलवा में नाय है, चला, लड़के पहुँची थमाए देब। हाँ, हाँ, उहे पुरानी स्टाइल मारत हऊ। का नई हम होइ गए का? हाँ, अब गरीब केहू ना रह के बा। चला। पहिले के समय भुलाए जा, हाँ। बिस्कुटे पानी चली जाए। ना दी गाड़ू तोहरे कमाई में धुआं फूटा बा। जे दवाई ना कहाँ से लेई? करे दुलरिया। का हो? तै तो हरदम पिछड़ी रहत ही। ई हम कहत रहे। का कहत है? कहत रहे, देख तोर नैहर धीरे धीरे निंगरात है। हाँ, हमहू जानत हई। और एक बात याद रखी। का? जैसे हरदम हमें कहत रहत ही नदी गाड़े बुढ़वा, तनिका सुन, देख वैसे हमें वही जिन कही, सीधा सीधा ई कही दिही, "अरे हे कंचन के पापा, तनिका सुना, नहीं तो मोछ जैसे हमार टाइट बा ना, उखड़ के हाथे में आई जाए।" समझी? ए, तोहे हीरो हम कह दे बुढ़ाई जाए, बस। त चल, तोके तो हम हीरोइन कह दे। तो हम तोहे खुनबाई करब सोटी सोटी। यहाँ आओ। हीरो बनत हन। अरे, ई बिंदिया का लगाए है रे? सुहाग है लगाए है त का? हमार भगवान बनाए हैं त लगाए है। बनाए हैं त लगाए हैं। पोत लेवा तू, लिपस्टिक उपिस्टिक पोत लेवा तू। अब देखित बिटिया पतोह एक्कौ लजातिन नाय, ओन्ने तनी हमहू नकल मारत है, तो बुढ़ऊ नदीगाड़ू मारत है। मारत है। घरे झगड़ा, बाहरे झगड़ा, डगरे झगड़ा। गन्हात हऊ। तोने सब हाथ मार। जिए न देइहैं ये। जिनगी भर लाइन आन, दुइ ठे पत्ता बिंदी लगाई देत रहे, जर जाए। अरे रुकतन हो, छहाए लेई। का छहाबू, आवा। हम ही कहत रहे ना। का कहा तू, हरदम तू कहा। वही हमरे भौजाई चट पतोई हैं। हाँ, हाँ। देखा दुलरिया, दुलरिया वह जिन कहाई लागा, तोहई तनी सहूर से रहा। निक से कभू बलाया नाय हे हो का हो कहि के। अरे भैया चला ठीक हो, कंचनवा के माई कहब, हम जवन समझाइब ओतना तोहूँ समझावे लगबू। हम जानित हमसे तू एडवांस रहत हू। एडवांस का रहित है, अपने बारे में समझत है, हमरे बारे में नाय समझत है। हाँ, मोदी सरकार तोरे सब पूरा हाथ में पावर दे देहे बा ना, अब तू सब आकाशे फाऊ चला, अब तब कुछ तो ना। नाय राज आवत है। हाँ, आवा राज आइए जौनी दिन फुल हाथ में ना। खाली नई नई कुल बिटिहनी और नई नई लड़की कुल मोदी के राज में सुखी हैं, बुढ़ियन के कवन फायदा बा? हाँ, जवन काटत हू चरवा। काटी थे। बुढ़िया त हमें परेशान कइ दिही एकदम, जान हमार ने फफरी छुटई लागे। एक बात कही दुलारी, का कहबा? तोहरे गाँव में रे 10 साल पहिले देखत रहे वैसे कोठ बास रहा, रोड ना बना, आजो देख वैसे ही बा। हमरे नैहरे कभो बखान किहे ना, बुढ़ाई गया। का बखान तोहार करी? उहै ना उहै। देखा, देखा, अरे बाप रे, अरे माई रे माई। अरे थाम रे तनिका। का थामी? ई मुरी बप्पा रे बप्पा। पूरा हंडिल हल के गोड़े में। जिंदगी बीती जा, साइकिल चलावे के सहूरे नाहीं आया, नैहरे के विकास देखत है। अरे बाप रे, गमछवा उठाओ रे। लाग तो नाहीं कतौ? नहीं, हंडिल हल गई। पता न हरदी उर्दी भौजी के बा कि नाहीं, और तू जवान है, पूरी डगरी चला यार, रास्ता में गिरत परत है। ई रास्ता से जिन चल, ई रास्ता में एकदम खता खाए है, लेकिन तै ना मनबी, जानत है बुढ़वा कहिया निपुर जाए, आओ। हाँ, अपन सोटिया पकड़ा। आओ, लेके आओ, लेके आओ। खता खाए है। बुढ़ान जात हन, अबे तक ससुरारे निहारत हन। इनकी सब की न्याय बिटिहनी बेटवा लाई न्यामई। आजकल बिटिहनी बेटवा हन, कुल आपन मेहरारू लइ ले उड़त हन, विकास देखत हन। आई हन विकास करवावई, इनके सब की न्याय भूजे। हे चुनमुन बाबू। का हो? अई तनी भौजइये के हमरे लगा फोन लगाई देता, देखता घरे ओरे बा कि कतौ टहर्रब गब बताई देबा, सही रहे, पहुँचते पानी ओनी मिल जाए। केवला के लगाई देई? हाँ, लगावा। हला, ला घंटा जात। भौजी, हम आवत हई, रस्ता में हई। हम कहे बताई देई, तनी घरे रहू, खेते बारी चली जाबू। अरे पहुँची हई, पहुँचहिन वाली हई, बसवरिया तक आई हई। हाँ। अरे चला, इतना बताई दू, बहुत हो, रखा। अच्छा, रखत हई, चुनमुनवा के बाबुआ साथ हवई हन। हाँ, उन्हीं लियाई के आवत हन। हाँ, हाँ। अरे रखबू? नदीगाड़ू तू बुढ़ाई जाए तक मरबा, हमें मरबा, करबा, भाई तू हुचा लगाई। बेटवन कैसे बड़की मोबाइल दे दे हन त तू। मरत अपने बिरहा देखत है, हम देखावत है कुछ। आवा। हमार आँख सही तबाऊ। अरे हे दुलहिन। हाँ माई। हमार दीदी आवत हईन, आ तोहरे फुआ। अच्छा, तोहार ननद आवत हईन? हाँ। मतलब तोहार बड़की जिज्जी आवत हईन? हाँ, बहुत सहूर से रहू। अच्छा, देखा, बड़ी भयंकर हईन। हाँ। हाँ। ही ही हा हू जो करबू ने। अरे बहिनी। कम मार कही और कही हईन, का मार गिराई देंगे। अरे आवत हईन ही देखू ने। हाँ। हाँ, चलो ठीक बाटे, का बनाई? खाना पानी के इंतजाम कई दे, हम जात हई। ठीक हो, ठीक हो दी, माई। अरे बहिनी, हमार जिज्जी आवत हईन आज। झार बटोर देई ना, तब हैं खिलाफ हो जाई हमरे ऊपर। अरे बूढ़ा, बढ़ चल तू ने। आज हमार जिज्जी आई गईन। वही, अरे नंदोई आई गईन। अरे आवा जिज्जी, आवा जिज्जी। अरे भौजी। बैठा जिज्जी। घाम लग गया। अरे, बैठा, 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 बैठा। बैठा हो चुनमुन बाबू। बैठा, बैठा नंदोई हुई पे बैठा। हे भौजी। हाँ। ये तनी हमार झोलवा टांग देता। अच्छा, अच्छा। पंखा उंखा लगवाई ले है भौजी? हाँ, हाँ जीजी, हाँ, लगवाई ले है। और बतावा आपन हाल चाल। अरे ससुरार त हमार बदल ही गई। अरे हमार भतीजा है ना, बड़ी रुपया कमात है। तोहरे बेटउवन की नाई नालायक नाई है। ए भौजी, एक घोट पानी लिया, पियास मारे तड़कत कैसन बैठा था इधर। तनकी जुड़ाई ले, घामे घामे आऊ है। पान ओन होए, अची लिहे आए त। अच्छा। पनवा भुलाई गए घरे। अच्छा, अच्छा। हउआ ले। मंगाइबे जल्दी, बहुत तेज पियास लाग बा। अरे तनी लमहरई बैठा सटा हया। अरे हे दुलहिन, अरे दुलहिन, आऊ कि नाहीं आऊ? अरे भौजी, बैठते त और दुलहिन दुलहिन रटे है। अरे घामे से आई हऊ, पियासी बाटू, लेके आवे पनिया, जल्दी लियावा। कहिए जान खाए रही, चला हमें नैहरे नैहरे, आज पूर होई न तोरे मन के? हाँ। ला पानी। अरे तोहार फुआ हई। अच्छा, अच्छा, फुआ हई? हाँ, गोड़ ओड़ धइले। अरे बच्चा, बस, बस, होई गया। ई कौने के मेहरारू है? अरे। उहई है ई? उहई है। बियाहे का आए रही, इतना बड़ा करे घूघूट रहा, ई दुलहिन लागत है। ऐसे तो हम आए रहो बियाहे दोंगे। आई खाऊ, अब सिखावा साहुन ना। अरे हम का सिखाई, जिंदगी तोहरे साथे रहे, तोहरे साथे बिताए के बा, दुई दिन का आए है, हम तीज जहर होई। नाही जिज्जी, तोहरे भरोसे त रहे, हम कहे अइबू पतोहियन खूब सिखाई देबू। मन बढ़े के नेट्टी हऊ, पतोहियन सिखाई दे। कैसन ऊपर बैठे है ना, नीचे बैठ, सास के बराबरी बैठे थे। बैठा थे फुआ। मुड़े पल्ला नाल मनाई के नाय। घूघूट में नाय रहा तो पल्ला त कम से कम नाय रहा करा। एनहू आए रहे दुलहिन रही, तनी इनसे पूछा कैसे रहत रही। सास ले अब दुसुआर होई जात रहा। हे बुआ, तोहारी कितने खलकटिया बड़ा निक लागत बुआ, हम्मे दे दे तूने। तू सब तो चाहत हो, हमही सब दुलहिन बलहिन नहीं पहिरी ओढ़ी। फुआ अपने जमाने के मानी जाए, भतीजा हमार सारी कमाई पहिनाए ओढ़ाई के एकदम तर के है बाबाई, आघात ना है, भभाता ही है वो। बहुत बोलत रे, कैसन देखे गए रही, बिना देखे भी ये है। खाली पानी पे लहन नटैया ना गल के अंदर चली जाए। ए, धरता चुनमुन। अरे जीजी, अरे जीजी, पनिया पी ले। हे गट्टा लेके आए तो ला खाए ला गट्टा। बहुत जहर बोलत है, बूढ़ पुरानिया है, मेरे दांत से फूटे गट्टा, तई ये बिस्कुटवा दहो। लिखो। देखा माई, फुफ्फा बहुत मानत हैं फुआ के। हाँ, मानत हैं। यही है, तोहार बुद्धि देखा का कहत बा। हे फुफ्फा, फुआ के बहुत मानत है तू। काहे न मानब? हमार जीवन साथी हो, तोके न मानब, तो के के मानब? अरे फुफ्फा। इधर आ नीचे। एक्खे करे भतीजा बे एकदम से नाई मानत हम्मे। 3 महीने से खटिया फई, केहू हाल खबर नाई लिहे। फुफ्फा ये रहा हम चली आए। अबहीं तो मेन पॉइंट पर आए है, जेथा बिदा तय आए रहे। हम तो सोचत रहे कब तक ई बतिया कहबे। कहा बना भाई, बहुत झारत। हाँ, खाली ले दे बिदा यहीं लेके आवत रहा। अब भाई देखा करा। हाँ, कुल निकार कसर। हाँ। करे भौजी। हाँ जी। तीन चार बुलेटिया तोर केथा बिना खड़ी हैं? अरे जौन तोहार कुल भतीजे हन, केथा से चली ही? अरे हमार पाड़वा भुलाई गए हन का हमार भतीजे? नाही, नाही, भुलान नाही हन। तब का तेल जर जात ना रहा, केथा बिना हमरे दुगरवा कौनो झांका ही नाही जाते। अरे जइही, जइही जिज्जी, जानत हऊ घरे काम चलत। घरे काम चलत बा। आज हमें 6-7 महीने गए होई गया, हमही आइत अकेले, इन्हीं की सुन लेथन, चली आइत। और इन्हन कौनो हमरे दुआरे झांका ही नाही जातन। का इन्हन हमें बोरा बधनी लेके जाए के रहत, का जवन नाही जाते? हे माई, तोहार जैसे नंदिया हाथी लागत बाटे, जैसे झाँई झाँई करत बाटे। चुप रहा बानी, चुप रहा भाई, सुनही उहो बिगड़ जाई। का जानी क्या बुदुर बुदुर, ई बात नहीं बोलत बा, कनवा ना सुनाता। तोहार कहत हाथी। करे हम तोका हाथी देखात हई, एक्का घोट पानी नाहीं देहे हई, उ हाथी निहारे लागी। बड़ी नहीं मन बुआ, हम बरबाद। तोहे ना कहे है, हम माई से कहत हई, वो हाथी जाता है। तोहार बुढ़ौती में सासत करे का दाब के रखा। अरे भैया फोन ओन केहे रहा? हाँ जिज्जी, हाँ, करे रहन। कहत रहन सऊदिया से तोहार कंबल लेके आइब, तोहार भैया कहत रहन। तोसे बात नाहीं करत है, ठीक? हमें भौजी जिन समझे रहा कर। ये तो बहुत कंकड़ी है। ई बहुत बोलत बा, का जानी का कह दियत बा, काने सुनात ना, नहीं बताई तब भाई हम। का जानी कौने बापे महतारी बिटिया है रे। कहो माई, तो ऐसे तो से झगड़ा गोड़ा करत रही। आई हे भौजी, ई बतावा, कैसन उपदरइया यहाँ तक खौदिये धाई देहे, उहाँ तक हम गोबर फेंके लेके जात रहे। हाँ जिज्जी, हाँ, सही कहत हऊ। अब का बताई, जब हमरे माई बिना तो हऊ बहुत तेज रहू, पड़ोसी बिना ना तेज हऊ। कैसे हऊ तू यहाँ तक लिया के धाई दे? चार बेटवा हन, कहाँ रही है तोहरे? हाँ, हाँ। अरे तनी ओकरे बतिया गौर करा, जौन कहत है। सुनत है, समझत है। खाली लिपस्टिक सेनुर पतोहे निहारा, कुल खेत बारी हड़प लई है कौनो। हम नाही, नाही, हमार लड़किया एक दिन में हौदिया हटाई देही उनकर सबके। हे फुआ, हे, ई कहाँ से गढ़वाए रहू? इही कहीं ना, इही कहीं तोहई खूनब। बहुत बोलत हऊ, सोटी आहिन हमार। भतीजा कमात बा, मोई लेहे हऊ पहुँचते, कभउँ दुआरे ना झाँक। 1 किलो मिठाई के मारे दो ठो केरवाई लेके चला जावा करे। नवरातम लाग बस स्थान होए, कभउँ दुआरे ना झाँकत। हे फुआ, पतरका आवत है। जाए दे, रान परोसी बोलब ठीक ना आइबे। आई है इहाँ, हम चली ओसे बोली, बोलौनी न करब। बड़ी घमंडी है माई। अच्छा, जे तोहन आपन काम करते। चला ठीक है फुआ, काव बनाई, काव खाबू? दाल वाल भेज दे, सहिया होइने बनाऊ, और काव खाबे? पूछा था ना। ए फुआ, सहिना हम ना जानी काव बनत है। जौन गोजरा के न्याय होत हुए, लखा तो फुआ खातिन का? उ फुआ नाई खातिन। सतुआ अतुआ तनी जोन्हरी ओन्हरी होए बुझाई दे। चबाबै, खून देही काढ़ी में दतवा नाई ब्या। ठीक, ठीक बा। जे। ठीक फुआ, जात है। पतोह बड़ी चलबल दिखात इनकर। बहुत फरहर भो, बहुत फरहर बा, बच के रहू नाई मरबऊ करे। अरे जीजी। मरबऊ न करे, घेराऊ दे, हमें तो लागत वैसे। मारे औरत ना आई, ओकर दावत ऐसे ही लागत है। नाही जीजी, नाही, ऐसन कौनो बात नाही बा, काम वाम खूब बढ़िया करत है। माठा उठा मार लेत है। अरे कहत है, काम वाम खूब बढ़िया करत है। ये दुलरिया। फिर? हमसे रही ना जात बरे सोईब, तनिक आराम करब। सोवहिन के त बा, का ये हर जोतई बा का कि जोन्हरी लाछा धरा छोड़ावे के बा? चला सोवा। चला उठ। ऐ बिछाए भौजी कतौ जाए सोवे। अरे बहिनी, काहे रच के बोली ही बतिया ही, तोहई तबे बतियाए, नंदोस तबे कुछ बतियइबे न अरे के। चिंता जिन करा, एक पनरहिया रहा, इतना जल्दी जाए वाली हम ना है राम दुलारी। नैहरे के माया बहुत धधान बा। करिया फाटे लाग, अब जिन बकबकाओ। अरे जा सोवा, हमार बीपी बढ़त बा, लागत है कुछ ज्यादा ही बोल देत है। चला, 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 तोहूँ पर मैं थक गया साइकिल चलाए के आए चला, हैं। तोहूँ रच के आराम, आराम कइला। हाँ, चला। फुआ सूती है ना, लावा हम बटोर ओटोर लेई। का हो रे? का खटर पटर मचाए है? अरे फुआ बटोरत रहे है। आँख रची ले, आँख बटोरत रही है। सोई नहीं रहा देवी क्या थे? हे फुआ, तोहार बेटउआ फोन कर रहन छोटकू जने। तब आई हो बतावे, बर्तन खुर्तन गिराए के कैसे खटिया बैठे आए? सास भाई हैं हमार, खटिया बैठे आई हैं। कहे फुआ, तो झोलवा ले आई जाबू घरे? कैसन घरे जाबे? आँख रची लागत रही तो आई हैं घरे पहुँचावे। फूफा कहत रहन अपने फुआ के तनी तैयार कर दे तू, साड़ी उड़ी पहिनाए के हम के चली जाई। ओ नहीं मारू गाड़ू का पाई हैं। आहि रची आराम आराम करा तो घरे जाबे। सोई नहीं रहा दे। अच्छा जी हट बाल बटोरी, जा ऐसे। का जाने कि हाथ कुजात बटुर बटुर चली आई बाटिन। एकदम हालत खराब कर दिए हैं। नागिन इस खाली देखाइन बड़ी बा, गुण सौर बा नाय। भौजी हमार ना पगलान रहत है। का जाने कि हाथ नागिन बटोर के लेके आई है। सोई नहीं रहा दे। दोपहरिया में रची के है आराम करब। अरे राम हो, आई राम हो। हे अम्मा। का दुल्हन बैठा? घर है झाड़ू लगावत रहे, कुर्सी पे लोटा रखा रहा, गिर गए। हाँ। अब बुढ़िया फुआ जैसे ही लागे हमें घघुआलिन, चिल्लानिन, गोजिया लइके, हम सोचे मार देंगे अब्बे। अरे बापा रे। उनका का करी, नेवता तक करत उनकरे घरे, जिन करा करत नहीं झगड़ाऊ फुआ है ना। जाए दे बहिनी, का तोहरी इहाँ रहइ के बोन है? आ चार दिन के आए हैं, उनकर इज्जत भाव दे दे, अपने घरे जइहीं, ई कुल जिन कहा जाए। काल हुकुम लगाइन दाल के पूड़ी बोए हैं, आज कहा था इनका कहिया तर तनकी जो हम उ बनाई नाउ, फरा मोटका। अच्छा। हाँ। चल एक दिन घो बना खियाई दे, चली जइहीं पुरनिया हैं। छोड़ा। माई घौघियात निक ना लगतिन रे। हाँ। लागत हिन त ऐसन स्टैंडर्ड लाकी टोकिट फूफा केतना बनवाए हैं, देखत हऊ माई। तऊ दुलहिन, हाँ। हमने उतना नाई पहिनी। अरे, वो बड़ी अपने समय में बड़ी भयंकर रहिन है कि हुक जोरत थोड़ा रही। अच्छा माई, कहत रहे न, हाँ, हाँ। उनकरे का पतोह हईन? अरे बहिनी, उनकी चार बेटवा हैं। हाँ। कैसे पतोहियन के रहाई देत होइहैं जब चार बेटवा हैं, पतोह तो आए हैं। अरे तब का, अरे। करे भौजी, कैसन तई चाउर लेके बैठा है बनवाए? अरे जिज्जी, दुलहिन बनवत रहिन त हम ले ले है तनी के। ए दुलहिनिया, तनी हमें देहर सुपवा कर। जो घरे में। चली यहीं बाहरे बराबर बैठे। घरे में जो। करे भौजी। हाँ जिज्जी। ई हमरे के यहाँ सुपवा मिले तो नाय। अच्छा। बियाहे में हमें सूप देहे नाय रहे। अच्छा। मिले थे, चलबे नाय करत। इहे सूप हमें दे दे, बहुत बढ़िया बाटे। कुछ दिन पछोरब उन्हन, पता न कैसे पछोरत हिन, जैसे लागत बाटे हथवा में लोहा बान्हे रहत हिन। अच्छा, चलत ना है। हाँ। चला ठीक बा, जाए लागो तो ले लो सुपवा। हाँ, और महिनका चाउर है ने? हाँ, हाँ। एक बोरी है, चल। फ्रिजिया के पनिया दे देत का हमें दुल्हनिया? हाँ जिज्जी, हाँ, फ्रिजिया में धरे रहे। सोचिन कि हमार फुआ आवत है, इन्हें पियासी हैं। तू ई ना जनतू, हम उहै है, दूसर नाय। जिनकी कुआं के पानी पिए, फ्रिज के पानी देत हो, तू हमार ध्यान देवा करा, लड़के छेर भरोसे जिन रहा करा। चला ठीक है, तब ई बतावा। का कहत हऊ? पतोहिए कायदे खाइन, पतोहिए तोहे मानत ओनत हिन कायदे से? तोहरे पतोह ही नहीं, अगर हमें पतोह मिल जाए त छोड़ के तुरंत ही बेटवा के दूसर बियाह करब। हैं? मूड़े चढ़ाई बैठा रहा तू। अच्छा। अच्छा, जा कुल छोड़, बहुत बात काटत है तैं। सूप और एक बोरिया है महिनका चाउर। अच्छा। मुँह बांध के देहे, जौने हमार पतोह देखे दंग रह जाए। अच्छा। कि बूढ़ा अबे तक इतना बढ़िया विदाई पावत है। हाँ, हाँ। हाँ, देखत है ऊख बोए हो लंक लागबा, चरभेली गुरा हो दे दुहो। चरभेली गुरा काव लेबू? दे देबे चर पसेरी। हाँ, गुर उर दे दू, बढ़िया से हमार विदाई किहू, आज इतने दिन पाई है। तो ई बतावा जिज्जी, नंदोई साइकिलिए से आए हन, कैसे ले जाई मुड़वा पे? अरे सवारी कइ लेबै ने मुड़वा से जिज्जी। बेटौना कमात हन तोहार, इतना निक घर दुआर बनवाए हो, एक ही गाड़ी कइ दुहू। चला फॉर्च्यूनर कइ देब, लेके चली जाऊ कुल लाद के। अरे हमें गाड़ी के नाव जिन बतावा, टैक्सी टेम्पू बतावा करा ला। आरछुरन फॉर्च्यूनर धई आवा घरे में, तनी हम चलत हई हर हर कुछ देखा, तनी अगवार और पिछवार देख ले। तई अगवार पिछवार देख ले, जा मिलजुल लकी हो से। द कैसन तोर पतोहिया हमार पिनिया देख के बन नहीं हंसत हो के सवाच दी नहीं मुँह थुर देबै। चला ठीक है, सवाच। जिंदगी भर हम कलकत्ता रहे थे, अब चली इस तरी रही। ए जिज्जी, तनकी तू आई हऊ निक ओके बताए समझाए देवा करा, जवन गलती गलती करे। अरे उन्हें सिख पास है, नाई हो हमें सहूर बतावे। हाँ माई, अरे का बताई, टाइम मिलता ना तोहसे फोन लगा के बतिया ले, भुलान नाई है। एक तो हमरे फुआ आई हैं, नाई हमरे बूढ़ा के ननद हैं। अरे माई तोका का बताई, देखबी त का कही लमोस डरा जाबी से काली कलूटी नाई बाटिन, एक त तत्ता लाकिट पहिने हैं, कंगन पहिने हैं, कुल गहना से लदी हैं इन्हें। लेकिन हुकुम पे हुकुम पे लगाए हैं, मारे उठी जात हैं, झाड़ू बर्तन कुछ करे लागब ने, कहत हैं बार खोल के दम उभाए है, हीरोइन भय बाटे, तो जैसे नचनिया लागत बाटे। अरे हे दुलहिन। हाँ माँ। अरे दुलहिन, तोहार फुआ गई हैं मिले जुले आवे, तनकी खाना वाना पूछ लू हो। अरे अम्मा चुप रहा जानू, इतनी झगड़ाऊ है, मन त कहत हमका ना मुँह पे आग धई दे, हम खाना ना पानी देवे जाबे, हम कुछ न देबे उनका। जाइत बहिनी, दुई दिन का रहइ बाटे, ई कुल जिन कहा। आवे तो दुई दिन उनकर इज्जतिये कइ दे। जहीं अपने घरा जैसन होई वैसन नहीं। अरे माई, जितना सेवा करब ना, उतने उ मुड़े चढ़ी रही हैं, न जइहें, सेवा पाए जइहें, जइहें न। इहो बतिया सही कहत हऊ। हे अम्मा, आज दलिया में नमकवे रहइ दी ना आवे के। अरे बहिनी, हमहू के न रहइ देही, हमहू के न रहइ देही। अबे तोहई सबके बोलत हई, हमहू के सासत करी ही। चलो ठीक हो अम्मा, कहते हो जाते हम फुआ से पूछी थे। हाँ बहिनी, जा पूछ ले। ठीक हो अम्मा, हम जाई। जाई तनी हम गोर गोचर देख ले। ए, बूढ़ा ने एक एक हुकुम लगाए हैं, नंदी बिदा अपना बनवे के होता है ना, तब पता लागत। सबसे बहिनी मिले जुले अच्छा त लाग है, लेकिन जे नंगा रहा नंगा ही रहि गे। जे गाजू दारू भांग पियत रहा, दारुए भांग पियत रहि गे। आई दुई के बार खाई, अब आराम करे। भौजी, कौनो हो खाना दे रहा, दुई के बार मुँह धोए है। यहाँ त पता न केतना सोवत है। तै उहर टहरत है, खाना लियाओ। हे बुआ, का लेके आई? कैसे लड़बड़ात है? गिर गिरे, घाव लग गोड़ो में। गिरी टूटी त नहीं? नहीं। देख के चला कर रच के। हे बुआ, कहाँ गए रहो घूमे? काऊ बनाए है फुलौरी उलौरी का और कुछ? भूख लाग बा है, का जिन पूछ कहाँ गए रहे? फुलौरी ना, तोहका पकौड़ी चपवाई देब। कहत रहे फुआ। तनी तेज बोल, काहे सुनित नाई? हे फुआ! हाँ। कनवा सुनान? हाँ, सही से। काव खाबू? फुलौरी उलौरी बनाए हो तो लियाओ, कुछ बनाए हो। फुलौरी ना बनाई, दाल चावल रोटी बनाई, लावा कहा का लेते आई, खाना खाई ले। उहे दालिए चावल अच्छा ले है और रोटी के कटे न। कुल चपी है, लेके आवत है। कलकत्ता खाई। नहा तो हाथ है, कैसे ही बनवत है खनवा जो। खाना निकारत बा, पता न दू चार दस मनई फिर बनवई लाग लागत बा। हे बुआ, हला हाथ धोइ ला, हम खाना लइके आवत हई। जना आए त गऊ। हथवा धोइ ला। धोवत है, आवा लइके। हाँ। बुआ ला। लपटा बनाए है यो था के, मटरी के। मटरे के? एका खात हमार पेट गड़बड़ाइ जे, अच्छा जो लेके। क्यों रे? मेरे पास तो ना है, कहे रे फुलौरी बनवाई के, तेका बनवाई दे बाटी। वो बनना झूरा ना आई प्या। ऐसे तो खात रे, तो ससुई। तू आइटम चापे आए हो, एक एक गुलौरी खाए पेट तोहार ना जा हुआ। अभी यहाँ लेके फट। उल्टा सुल्टा बोलत है, खाना बनाए बा। मार पता है हो तो मार भगाए जाए, जवाब करत है। अब एकरे की रहाइश ना है, हमें जाए के पड़े, अब देखी का देत है। तनी ओसे पूछ पाछ ले भौजैया से। लड़के का कपड़ा ना आए हैं, निछाहे लिया लिया, ई झुराए, ओदई को ओदई बे चूटी चढ़ गया इनकुल। इही में, या? ऐसे इनके सब सहूर बा, देखा दुनिया के चूटी हैं, इनके का रे पहिरी। भौजी, का करत है? अरे जिज्जी, ये देखत हऊ, कपड़ा लड़कियां ना आए रहन, कुल चूटी चढ़ गई हैं, कैसे पहिरी ही उन्होंने? दुल्हनिया नाई कचारत पछारत का? नाई कचारत है। मन बढ़वा तू, तोहे बुढ़ाई में ठोके, हम ही के हाथ रहे ना। हाँ, हाँ। अब हमें चलब घरे, हमार विदाई उदाई करा। अच्छा। हाँ, चार छठ साड़ी होय, जवन कुछ होय, कुल लादा हम ले चले। बहुत दिन होई गे देखत है तोहार पतोह छिन्न भिन्न, छिन्न भिन्न करत बा। तोहरे पतोहे के नाटक तोहे के निक लागत, हमें जमत नाय ओकर सहूर। एक्कौ दिन न हमरे मुड़े तेल झारेस बान्हेस, न हमार गोड़ दबाएस, न दतुइन पानी सोझे दे। हरदम आए जहरे बोले, लकटिया बा, पिनिया लगाए हउ बुढ़ाई जाए, मेहंदी लगाए हउ, ये कुल बोला, चूड़ी इतना पहिने हउ। चला जिज्जी, चला, हम त ना कुछ कहत है ने, पतोही कहे दे, चला। अरे बिहान हमार मोर जाबू, नहीं रही है, उन्हें सुधारा रच के। चला ठीक है। आए भौजी, आवत है, ठेहुनी त धई लेत है। दे भौजी, बाजार से मंगाए है। देखा तोहरे मन के बा, जवन मन खोई ले ला। बहुत अच्छी अच्छी साड़ी बा भौजी, कहाँ से मंगावत है? तोहार भैया लिया आए रहन, कहा हमार बहनिया आवत दे दो। जहर आई बोलू तो, भैया आई हैं, पता न कवन मोहनी पूज ले हो, कबहूँ झकहिन नाई जातेन। इतना मुँह फेर लिहे बाटेन। आई हो बतावे। देखा। इहो तो अच्छी ब्याह साड़ी है। एमे दुई ठे बाटे। हाँ, दुई ठे बा। बड़ी अच्छी अच्छी साड़ी धरे है। अरे जिज्जी, ई हमरे पतोहिया खाओ। ई तो जैसे कलकत्ता के साड़ी, ऐसे जब नंदोई तोहर कलकत्ता रहत रहने, ऐसे लेके आवत रहन। कहत है पतोहिया खाओ, धाई ले, ले जाओ। हाँ, अच्छी बा। हाउ का झोलवा में रखे है? इहो सड़िये है। इहो तो बहुत नीक बाटे। कैसे नथिया तोड़ दे है? ई तो सबसे नीक बा, महीन बा, बुक भरे के। हाँ, हाँ, नीक बा। हाँ। तब कवन? अच्छा भौजी, हमें कुल साड़ी नीक लागत, हम कुल ले जाबे। ए अम्मा, कैसन तो हमार साड़ी देत हऊ? हाँ? कैसन तोर रे सब? बैठ, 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 जाए दे, रहे दे। जवन पद हाथ सही हो जाबो। कहो बुढ़ना, कैसन मार तू साड़ी दे देत हऊ, अपन ना दे पाऊ? तोर भाई बाप देहन का? बड़ा जवाब करत है। कुल भाई भतीजा खरीद देहे हन, कैसन एकर साड़ी भौजी? हमर सड़िया मार। हमसे जिन पुजाऊ। जवान हो जा मारम, हुस मिर्गी आई जाए। जाए दे बहिनी। इहो सड़िया अच्छी बाटे। हमार साड़ी हमें दे दा, हम का पहिनब जौन दई ना होता कुल लिगार के। तोहार फुआ ढेर दिन पे आई हईन, पैसा कौड़ी ना आई, तोहरा सड़िया दुइ ठे दे देत का भा? सलाह कई कितना आई है का? हम चली देखाई तो आई छोड़ ले है। नहीं, नहीं, ऐसा कौनो बात ना बा। तब कैसे मार पुजाए भाई? कहो अम्मा। का हो? हमें तीन चार साड़ी रहे, तू लाइक दऊ दू बतावत, आपन ना दे सकत रहू है। ए, चल, हाँ। ए भौजी, चल हमार विदाई कर, तभी पतोहस बाजे बाद में। हमार साड़ी लेके जात हऊ ना, उहीं लेके रह जाऊ, जानू? कैसन तोर साड़ी रे? अबे हमार भतीजा भाई, कहाँ तय पुजाती ना आई गे? ललचियात रहत हऊ, का कहिए तो जौन चली आवत हऊ छुछुआत के ना, कुछ आऊ जी ना बेतकी। आजू बाजू खाओ जी। हमसे जबान लगाई बे ना, मारा मुंह फाट जाए। जब तक हमार भाई भौजाई जिंदा रहिए ने, तब तक हम आए चल, और जब चाह ले ने, तब हम हिस्सा बटाई ले। आन हिस्सा लेवे नहीं हाँ, लेवे। भाईवा के हमारो हिस्सा लग जाए बराबरी। अवल ले लू, दे दे भाई। बड़की आए हैं ना। का बोलत भौजी? चले जाओ, देखाओ जी ना आजुक बाद। और देखो हम मार दे। बुढ़ाई गई भले। अबे ढकेल दे बूढ़ा ना, चली जाबू। अरे, बूढ़ पुरनिया है, जौन फुफ्फा के लिए चली आवत हूँ। जाए दे, जाए दे, जाए दे। फुफ्फा? चलो, बहन, ललचिया, पेटाई नहीं। ऐसे करत का आवत ही। विदाई कइ दे जा। ढकेलबू ना, तो ढकेल दे, गिर जाबू। का रे हम जाए? नहीं, जाए दे, पतोहिन के मुँह जिन जाए चाहत रहे, ना जाए, तबे सही रहे लागत है। नहीं, जाबू न तेना, ये जहर तक मारी नहीं तोहका। नजर आए नहीं आए, कुछ साड़ी के नग हमरे झर गए। जब साइन ये गोराई गए, फेर लवली लगाई के बुढ़ना। वह पौते ना रही, ये जना बड़क महल में आई गए ते। हमार साड़ी बुढ़ना दई ना आइन। इनका आज बताई, तिनकर बेटवा से बताई बाज। करे दुलरिया, कहाँ हई रे? अरे भौजी, विदाई उदाई देत बा, लेके आवत हई रे। कहा थई जब माल मटेरियल पाई गई, झटक ली, तो जल्दी से निकल चल। जर गया, बुढ़ाई जाए तक गाड़ी एक खनाए भाई, नाहीं तो गाड़ी से लाद ले चलता, टांगा कुल। कहा थई न, दुलारी कहा थई, अब 5 साल तोहे साड़ी न खरीदे के पड़े, इतना साड़ी कपड़ा तू पाई गऊ। सही कहे कि ना? हाँ, चला, नजर आया। कहाँ बहुत देहे हैं, पाँचे देहे भौजी। लाओ, लाओ, लाओ। ना, औरू लवैया हो का? लहंगवा अपन दे दे होते, हमारे पड़ोस बियाह परत पहिनत होइत। अरे बूढ़ा, बुढ़ान ना होते तो औरत तू लागत अपने जमाने में कितनी हीरोइन रहू। अपने जमाने में ने, जौने डगरे कहीं जात रहे, बेहोश होइ जाए बेटा हनेन। अरे हम कहत रहे, तई कहाँ बैठबे, इतना आइटम लाद देहे। चुप रहबा कि नाहीं, टेम्पो वेम्पो मिले बैठ लेब ने। पैदल ही चला। हम समझ गए, अब तोरे न साड़ी गर्मी बा, पैदल रेल देबू। चलावा। इतना लाद लिया नंदोई, लालच के मारी जिज्जी कहाँ बैठे? हे दाई का मुड़वा पे ले ले हो चला। अरे भौजी टेंशन जिन ले हूँ, रास्ता में ना टेम्पू वम्पू कइ लेबै। इतना लंका पलंका बा, इनाय के हो एक टैक्सी जीप कइ देई। अब भाग चल। अरे चौरा गिरा ही ना, बान्हे ओन्हे नाई है। ढूढ़ी नाई बान्हे, अउ गिर जाए नुकसान हो, चला। जा फुआ लियो, लौट का आऊ जिन। का बोलत है रे जहर, भौजी संभाल ले का, नाई दब्बई जानो नहीं तौने के हा भाई चुके मुँह से निकरे। चुप रह तू बहिनी, जाए दे। देख ताके ला कोती। हे भौजी, बियाहे में हमका मंगाए, लड़के के जब बियाह फाने, फिर हमका पहुँचाए देहे। चला, चला, नंदोई आगे गए। अरे, तो बतावत नाई है, मंगाइबे कि नाई? हाँ, मंगाई, चला। फुफा गन जा तू। मंगाए के फिर हमका पहुँचाए देहे। चला। फुफा पता नहीं कैसे बितावत, भगवान उनका करम फूट गयो। क्या बड़बड़ात, कनवा ना सुन पावत है। करे दुलरिया। हाँ हो। जब इतना मिलत जुलत रहा, काहे त हमें पहिले ही ना बताई, बुढ़ाई में आवत है। अरे चुनमुन बाबू के जवान रहत है, ससुरारी आवत है। पागल हो, अगर जवनिया में हम एक साल में चार राउंड लगाए होइत, कितना फायदा भा होत। अब बुढ़ाई में तू इतना ललचाहा हा तू, चला। अब हम जाने भाई ससुरारी कितना फायदा बा, जवानी भरे हमें तू आवे ना दुहू। देखा हमार महतारी भले मर गई बा, लेकिन हमार भौजाई कितना आदर के है से। आदर तो कहे से, लेकिन जवन ओकरे खुरपतिया घर में बा। जाए दे, नहीं, नहीं, बिटिहनी है, नहीं भाई, लड़किया बच्चा है।